एक तो तबीयत हमार ऐसन खराब अरे बा, तो मारे, एमे मारे वाली कौन बात है? अरे कहाँ गए? अरे का हो रे? अरे ओ पगला, ये काहे ढक्कनवा ले ले रहे रे? इतना जू बियाई के बा घरे दुआरे से ना कहा जिन कुछ। चाहे जितना तबीयत हमार खराब रहे, कबो ना कहे होइए कि यार रात तू खाना बना के चलो होटल में तोका खवाए लाई। साले कहीं के जू बियाई के बा, लकड़ी इन्हन ऐसे भीज के बा बरसात में, चली फू फू करी तो चूल्हा बारी तो इनका रीन पोए दिखाए। का दिन कब छुट्टी मिले कबो कि नाय जिंदगी में। हम कुछ नहीं जाने। अरे बहुत होइ गया नाटक। अरे हमार मेहरारू वहाँ बीमार, जानता है कि ना? हमका दवाई पैसा चाही, चाही। का कहता, पैसा ना देबे? तो एक काम करा, प्रॉपर्टी में हिस्सा चाही बराबर। हम कुछ ना जाने। अरे जे जौन कहे हम सुन लेबे, जानता है कि ना? हमका प्रॉपर्टी में हिस्सा चाही तो चाही, हम कुछ जानित ना रखत ही। कहत ही? का? तू हमरे खातिर प्रॉपर्टी में हिस्सा मांगत बाटे? आ, काहे ना लेब हिस्सा प्रॉपर्टी में भाई, हैं? सही में? और का? मगर एक बात बतावा। का? तोका अपने बाबू से ऐसे मांगत डर ना लाए? पागल यहाँ का? तोहरे बाबू। का? तोहरे बाबू रहे न, प्रॉपर्टी में हिस्सा चाही, समझत है कि नाहीं? एक तो तबीयत हमार ऐसन खराब अरे बा, तो मारे, एमे मारे वाली कौन बात है? अरे बाबू, बे! बाबू से मांगत बाटे। ओ नहीं कहे रहे ने। का कह रहे ने? बियाह हम करत ना रहत, कहन बेटवा ऐसा है, बियाहवा तू कैला, सुख दुख में तोरे साथे रहबे। अब दवाई पैसा जरूरत है, काहे नहीं देता है? अरे, एके कहे के मतलब बहुत जौन बड़ी मुसीबत पड़े, ओमन साथे रहिए ना, एक ना कि बुखार आ जाए तो वो तुमसे रुपया मांगे चला जा। अरे, तो ये हमरे लिए मुसीबत ही आए। अब एक आध रुपया काम भी फलाम में काम चल गया थो, तो कौनो बात ना रही, छोटी मुसीबत रही। अब बताओ, डॉक्टरी जाब दिखावे, वहाँ जांच होए, रिपोर्ट आए, दवाई देंगे, लगभग जाए 2-3 हजार रुपया बैठा देंगे। अब पैसा आए कहाँ से? एका दे तोहरे बाबू नहीं बस। हम कहते तो 2-4 हजार रुपया ना बा, तू केथा बियाह करे बाटे, आय? केथा बिना बियाह करे बाटे? जब सारी खर्चा मेरे नैहरन वाले उठावत बाटे, तो केथा बिना हियाँ आई, हम का करे बिना? तोका रीन के खवावे बिना ही? बस, हाँ? बस, अब देखा, अब देखा, आवाज आवाज सही होए लाग गया है। तो आए ना, आधा कलक भूत है, समझत है कि ना? भूत बा। अरे मार, हम कहत है, एमा मारे वाली बात ना, ना, जो यहाँ सच्चाई बता दी नहीं। कला करता है, कला, कला करता ही। ना, कला ना करते, चलता दवाइया ला दी, चल। रह दे, रख दे, फरवत बहुत डर लागत। अब बारिश होत तो हम घरे खाना ना बनाब, चल के होटल में हमका खवाओ, बता देते हैं, चला। अरे का बताई, रास्ता खराब है, काम कर छाता ले ले, पैदल चलब। आओ। कहा थे छतवा हमरो लगाए दे। दिमाग ना खराब करा, चला, समझत है कि ना? लेकिन बीमार तही नहीं है रे, ले पकड़। छोड़बे? अरे धूप लागत है, का छोड़ी? बहुत नीक है यो बटुआ में। का हो भौजी, धनवा मा लगवा चलतिया का? भैया धनवा तो लगवा लेत, मगर हमार तबीयत बहुत ज्यादा खराब बा। तबीयत खराब गया है? हाँ। अरे जा दवाई ले आवा ना। का करे जात ही? हैं? का करे हम जात ही भगत? हमका का पता का करे जाता है? दवाइया ही लावे जात ही, टोक तो देहे गच्च से। अरे तो यार दवाई तो लावे जाता का, हम जानता सरुआइन से मिले जाता, टोक दिन जानता मिले ना। तो बोला ना, मारे पट से मारा, भाई बता देते हैं, मेहरारू ऐसन दिमाग खराब करे है। हम कहते रास्ता चलत काहे पंगा लेत रहत है सबसे? हम कहा था ये तोसी धान लगवाई है, हैं? अरे हम कहा थे लगवा लेंगे, कौन छोट के हो जाइए का? अरे ऐसे कैसे लगवा लेंगे? हम कहा था ये अपने मेहरारू भेजे धान लगावे, चले हमरे खेते में दिहाड़ी डबल नहीं तिबल देब हो। अबे कल्लू, दिहाड़ी बात ना करता ही। तो? हूड़े पे, ये हमार लगवाए दे, हमार मेहरारू तोहार लगवाए दे। अरे नहीं, हूड़े उड़े वाला काम ना, ना समझता है कि ना? अगर हाँ लगवाए दे हमार मेहरारू, 2000 रुपये दे तो लगवाए दे। अबे यहाँ दिहाड़ी तो धान लगौबे करब, हाँ? अरे हम कहत ही लगवाए ले, पैसवा होई ये दवाइया तो वहीं। हम कहत ही भगत भैया, इनसे ये मेड़वा बनवा ला, पैसा दे दे, हाँ। पगलाइ गया का? हम मेड़ सेड़ ना बना। अरे यार, आवा यार, तोका 300 रुपये दिहाड़ी देबे। अरे नहीं यार, हटा। तबीयत ठीक बा ला। अरे तबीयत तोहार ठीक ठाक हो चाहे ना हो, समझती है कि ना? ठीक है, लौट चला घरे, लेकिन हम मेड़ मूड़ो ना बान्हा। अरे एक आध घंटा हम बर्दाश्त कर लेब ना, इतने तेज बुखार ना चढ़बो, मेड़वा बांध दे, 300 रुपया दे देंगे, बांध दे, बांध दे। दिमाग ना खराब करा, समझती है कि ना? चला अच्छा, हमका का जड़ी धन लगाए दिया, अपने मेड़ बान्हे के बाद तो नानी माई दोनों याद आवे लागी। भौजी लगवाबू ना फिर, लौटे के बाद तो ये लेके लगवा दू। यार भगत भाई दया तू रहा यार, शांत मूड है, इसे खराब दवाई ले जाते बे, चल। दवाई लेबे फिर तू, जब पैसे तोरे घमंड है ना, डबल दिहाड़ी देता हूँ। मुड़े पे हाथ सारन इनका का जनी कहाँ पता है पैसा घमंड है। अब बताओ साला, जेब में पैसा है ही नहीं ना, पैसा घमंड है। कहो ऐसे बोलिए, बुखार रहा तो कौन हो? चाप दे, चाप दे, और चाप दे, और चाप दे। अरे यार, मेड़ न बान्हे, धान लगाओ क्या है? मेड़ बान्हे क्या है? 2 फीट एक्स्ट्रा का होगा, जोतवाऊ ले या, वही में का होगा थी, अब 1 फीट और अंदर मेड़ो बांधता है। या हियाँ तक बा बे हमार, देख ले या। का हियाँ ताई बा? एका खरीदे यही समझे? खरीदे यार, तो हुआँ खरीदे, हियाँ ना खरीदे यार। सोझाना लीन जे, जितना उनके सबके है, उतना तोहरो निकले। या हियाँ ताई निकलबे करे तार। कम बोला ना, ठीक न हो, बता दे, तू फरुआ चलाते हो इसे। को मतलब ठीक है न होए? तो हाँ, ना होए। का तार ठीक होए का फिर? हम जौन करते करे चुपचाप, ठीक है ना? ना करे दे। कैसे ना करे देबे? एका चकरोट है, हमार निकले दे, तो जौन खरीदे इतना बस, समझे कि नहीं? अरे तो यार, जब लेहा बनवाया अपन चकरोट, अब हम धान लगाओ तो बोलो ना। अरे तो यार, मेड़ न बनबे, समझे कि नहीं? कैसे ना बांधे तो यार, बात करते हुए। अरे यार, एक ही गाड़ी जात हमार। गाड़ी जात तो ना जाता, काम तो रोकेगा। अरे यार, जब बान्ही लेबा का, कैसे जाए बतावा? ओकर तो यार गड़ही बाटे। अरे माटी डला ले रे। काहे माटी डला ली? तुहीं डला दे तो लई जाई। हम कहाँ डला दी? हम तो जहाँ तक बा, हम अपन डाले ही। हाँ, तो कहाँ हियाँ बाटे? आया बतावा। आए बतावा। एका जान ला, बान्हा ना ठीक है ना। मतलब बान्हा जिन। बोला कम ना, हुआँ बांध दे भाई, यो जान ले हम। तू बांध के दिखावा। ए, अब वहीं जान ला, सब खोल डालब। ना, ठीक ना हो, बता देता है बातों का हम। हाँ, तो भाई धान हम कुछ ना लगाए पाओगे, तू एका जान ले। ये तो गाँव का भी ना हाथ ना उठाता ना, बता दी तुम्हें। हाँ, तो तू गाँव के आई में छोड़त ही। हाँ, तो चला जा, तोहर मोह ना लगा, भाग जा। खुशहाली। रुका, बतावत ही तो कहाँ। हाँ, जा, जौन मन का तौन कर लिया यार। ले आए ला, दो चार जने, प्रधानों को ले आए ला। देख लेब हम। चला आए, हाँ, यूं। बताओ ले, 2-2 हजार के दवाई, इस तरह दवाई कराउब तो हम रहब कि निपुर जाब, हैं? एका पकड़ तनी हल्का होइली तो। अरे घरे हो जाए हल्का, कोनो जरूरी है रास्ता में? अरे हम कहा था अबहीं इमरजेंसी है, हम घरे तक चल पाउब? पकड़ जल्दी एका। तोसे ना हमार जीव बियाई के भाई, इहो जान ल्या। तनी 2 मिनट बैठ बस, हम आई। ए भगवान। ए अमरूद ले लो अमरूद, सस्ता और मीठा अमरूद। भौजी अमरूद लेबू? नाहीं भैया, अमरूद हम ना लेब। अरे हना ले, बहुत मस्त एकदम पका, बहुत मीठ बा लेखा। भैया पैसा ना बा हमरे। अरे भौजी पैसे की बात करे हम तोसी, पैसा हमका ना चाहिए, पहले की खाई चेक करे। अरे भौजी तू इतना नीक है, तोसी हम पैसे की बात करे एको दाएं। लई जाओ, ऐसे न खा, तू लड़के बच्चा खाई। कहते तहार मतलब बहुत मीठ बा। अरे मीठ है, ये है ललकवा अमरूद आटे ना, पाँच छह पेड़ है लगाए ही ले। अच्छा, एक बिजनेस करत है का? अरे अब सीजन फर गया, बहुत ज्यादा बेच ली थी। का रे, तोहार दिमाग खराब हो गया है का है? अबे हम 2000 का दवाई कराए के लेके आवत ही, आ तू अरमूद ठूसे बैठी है। का हो? हैं? तो का के कहिस मेहरारू के हमरे, मतलब अरमूद बेचे के मेहरारू खाते, हैं? अब यार भैया हम तोहार दिमाग खराब है। यार हम थोड़ी जानते हैं सर्दी पकड़े है, वो नुकसान ना करे, एकदम पका है, फायदा करे। केतना उपाक हो, ई अरमूद तो है, इनके जकड़न बनाए दे। डॉक्टर कहे सर्द चीज खाए के नाहीं बाटे। ई बता, कै रुपये देता इनका? यार भैया। कै रुपये दे? 500। 500 रुपये के इतना अरमूद है, पैसा निकाल रे, निकाल। यार भैया पहले सुनबे। बोलू ना, ना कनकपिया वो पहन के पहन मारा, बता देत ही। दिमाग खराब कइ रखे है, जितना रखे है सब लइ लेत ही, एक्कौ न देब। यार भाई पहले बात हम कहा तही एक शब्द हम सुने ना चाहते, ते चल, चल। यार एकदम पूरी बतिया सुन ले। का सुन ली? तो यार। घंटा पर, हाँ? का सुन ली? चल, चल ते। बड़का अरमूद वाला बना है। गजब जमाना आई गया। फ्री में अमरूदो खियावत रहे, देतो रहे, जौन हम बताओ कमा रहे, अगले गाँव घूमा लेके चला गए। अरे मोटकी। का भा? ई बताओ, ई पैसवा इतना कहाँ ते धरे रहे, आय? पैसवा दीने ना रहे हो का? पैसा ना दे रहो? हाँ, फ्री में खातो रहे, फ्री में देतो रहे, ऊपर से पैसो ले ली। ए, तोहार दिमाग खराब है का? तबे उ बेचारा कहते रहन, "भैया सुनबे", ओके बातिन हम ना सुने एक्को। बतावा ले, एक, दुइ, तीन, चार, 820 रुपया लाई दियो, ओके हम बतावा ले। इस तरह करबू ना तो तू बीमार ना, कोमा में चली जाबू, क्योंकि हराम के धन ना खाए के चाही। आजकल कलयुग लग बा, ठीक बा, सब चीज जायज बा। अरे तोहरे लिए जायज बा ना, तबे दवाई चलती है धका धक, 2-2 हजार का दवाई एकदम ली लेती है। तो डॉक्टरो तो बेईमान के लेत हैं। देखा, ज्यादा जबान हमसे न लड़ावा, बता देते तो काम साफ साफ, एका पैसा हम जाई ओका वापस करी बेचारे के। वापस करे जात बाटे? तो का करी, हराम का हम ना खा पाऊ, तोका खाई कोई ले खा। अच्छा जा वापस कइ के आवा। अच्छा एक बता दे, दवाई कैसे खाई बा? अरे अब हम का बताई, हटा। एका जौन आटे, एक ढक्कन दिन में दुई बार, है, और एक ढक्कन एक बार। ठीक है। हाँ, एक ढक्कन एक बार में, और ये आधा आधा ढक्कन। ठीक। ठीक, पिया हम आवत ही। No, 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 no. अरे का हो रे? अरे ओ पागल, ये काहे ढक्कनवा ले ले रहे रे? हैं? तुम तो कहे एक ढक्कन एकदम पिए के बा। अरे पागल, का हम बताई, एक ढक्कन दवैया पिए के रहन है, ई नहीं कि बोतलवा के ढक्कनवा ली ले बैठी बाटू तू। हैं, ई ढक्कनवा ली लाए तोहरे अंदरवा जाए, ई जीव भी आई क्या तोहरे अस मेहरारू रही है ना तो जान ला सब बिलाई जाए घर दुआर। अबहीं हम चला गए होई तो कहा देख गए जाते रहे लौटी आए ना, अबहीं ही मरी पड़ी रहतू। हाँ। तो हाँ, बाप महतारी अलग से केस मुकदमा कई देते। पानी ले इतना सर सर क्यों जात, पानी ना ले रही बिना अटक गया। अरे अब का बताई सारन, हमका लागत है बददिमागी पैदा करे यहाँ तोहका। पकड़ा, जीव भी आई क्या बात है। देखो इन्हन दवैया आधी आधी ढक्कन में मतलब डाल डाल दवैया पीऊ, नहीं काहे घो अटकाई दी, समझती है कि नहीं? एक काम करा, हम खांसी वाली दवाई पी ली नहीं और पीबे न करब। अब लौट के अउबे, निकाल के अपने हाथे देबे तो खाबे करब हम। ए, एक ही और जमहत बना के रख दे है बाई। चाहे जितना हमार तबीयत खराब रहे, मगर एक काम केहू न छुई के राजी रही है। एक ही माँ बुढ़वा बा, केतना कहे कि लावा तनी गोबर पानी कइ दी भैंसी का। दुलहिन हो, हथवा धो ली, नहीं चला खाना निकाल दा, खा ली। अरे खाना ना बनौना ना बा, ठीक बा? तो का करत गया सबेरवा से? खटिया लगाए के सोवत रहे और का करत रहे? अरे सोत रहू, खाना बना के तो सोतू ना। तबीयत खराब बा, कुछ पता निशा बा कि नहीं? अपना ये गली वो गली रेंगे निकल जाबे, एकर ना सोचबे दुआरे मोहारी रही। रेंगे तई खेते में काम कई गावत ही बतावत या। हाँ तो मो घरा बैठी ना रहे, ठीक बा? तारो तबीयत खराब रहत जब देखा तब। तो का चाहत बाटे हम कला कई के लड़ी है का? कवन भरोसा? एक दिन वो यहाँ ससुर मेहरा, जौन तू कहबू है वो करिहैं। हाँ तू जा उनका समझावा, हमका चार बात जिन सुनावा, ठीक बा? खाना हमका चाहिए, भूख लाग गया, खेत में खट के आवत है। हाँ तो खाना बे बने ना बे, काव दी खानवा? बताओ ले, 12 बज गए बे, खाना ना बना है। तो का करी, सुबेरे से काम रहा, छत से चली गए दवाई लावे, दवाई लेके आए, खाए, और तनिक आराम भा तो उठी आई, गोबर पानी कैली भैंस गोरू के, तो खाना पीना बनाई। हाँ, सब सुविध कैलू तो बनाऊ खाना, अपना खाए ले आऊ, रखे रहू फ्रिज में। ज्यादा ना बुढ़ऊ दिमाग ना खराब करा, बता देत ही। तू हमारा दिमाग खराब करा, ठीक है ना? भूख लागी, हमारा मूड सटिया गया, मैं बता देते ही। हाँ, तो हमारा मूड सनक जाए ना, तो फिर तो बुढ़ाई ना बैठा कह देता है, इहो जान ले। कहाँ बाटेन? हमका का पता कहाँ बाटेन, जा हेरते ना। जा हेरते ना, रुका, मैं मिलत बताए फिर ना भाई।